तोहरे सब गाँव भर मिलके एकर फैसला कइ देवे का बताइ देइत है, नाहीं तो जवन नाहीं तवन होइ जाई है गाँव में। यहाँ अब बवाले होइ के रही। जौने उमिर में यन्हें हमार बियाह हेरे के चाही, हमरे बारे में सोचे के चाही, प्रयास करे के चाही, तौने उमिर में ये फेसबुक पर सच्चा प्यार हेरत है। बताओ, यनका ई शोभा देत है? आय? अब यन्हें चाही कि आपन तीरथ बरत कइ के, माला मंतर लइके मोहारे बैठे, हमरे बारे में सोचे। अब ये कौन करनी करन लपटियान है? आय? बताए जो तोहरे सब बताओ, पंच परमेश्वर हो, आखिर यन्हें ई शोभा देत है अब यही उमिर में हियाँ आए के? ना, ना, राम छबीले, ई तो गलत बात है भाई। जैसे अब उमिर अवस्था होइ गए, लड़िका जवान सज्ञान घर मा बैठा है और तू अपने चक्कर मा वहीं बाझा हो, ई तो नाहीं बर्दाश्त होए भरेक है भाई, केहू का नाहीं बर्दाश्त होए भरेक है। जैसा उमिर अवस्था होत है हर चीज का, अब यह उमिरिया मा आए के तोहरे ई भूत सवार होइ गए है नवा, ना, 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 ई तो बर्दाश्त के बहिरे है भैया, चाहे जवन होइ जाए, एका तो हम ठीक न कहब, न कहब, न कहब। ना, ना, चिरौंजी लाल, गलत बात न करो, बिल्कुल। देखो, ऐसा है, उमिर चाहे जौन होइ जाए, मन नाहीं बुढ़ात मनई के, ठीक है? मन जवाना रहत है हरदम। हमहन छबीले के हम गलती दियब न, कतई न दियब, एक भेला भरे गलती न दियब। जैसा अब उमिरिया चाहे जौन होइ जाए, नवा नवा टेक्नोलॉजी आइ गा है, नवा नवा जमाना है, तो जैसा उनके बचपन में ई कुल रहा नाहीं, तो अब जब पाए हैं तो ओकर वन्हा उपयोग करे के चाही। 1.5 जीबी डेटा रोज मिलत है, मोबाइल रिचार्ज करौते हैं हर महीना, तो आखिर उ डटवा खतम तो होए के चाही, उ जिम्मेदारी होए खतम करब। अब वही महिया जैसे कौनो काम के चीज मिल जाए, तब हमहन आपन जीव बहलाए ले के चाही। हमार तो यह मानब है और कुछ नहीं। राम पदारथ, जहिया सथवा सथवा तोहर बुद्धियो मोट होइ गए है का? जैसा घर के अंदर अगर लड़का बैठा है, सज्ञान सरिष्ठ बियाह गवन करे लायक है, तो पहिले वकर बियाहवा करबो कि अपने न फेर में लाग रहबो तू? हाँ, ई कहाँ के बात कही हुआ है? राम छबीले, एका कुल तू दियो छोड़, जानो, लड़का के बियाह कर लियो, पतोह ले आओ घर में, ओकरे बाद जौन तोहार मन कहा तवन करो। बताओ, लड़का बैठा अपन अगुवरे, अब बाप हेरे सच्चा प्यार, वह फेसबुक पर, ई तो नाहीं बर्दाश्त करे भरे के, बिल्कुल बर्दाश्त के बाहर है। एका खत्ती जौन होए चाही तौन नहीं होई। अब पंचायत बैठी, यमहन जौन फैसला होई तौन राम छबीले का माने के पड़ी, एका जाने रहो। अरे तो हद बनई के अब लड़का के बियाह हेरी हम, हाँ? लड़का के जब बियाह हेरत है, बताओ हमें, लड़का लायकदार है, दो पैसा कमात है, दारू शराब नाहीं पियत, अगर कुल ठीक रहत है तो बियाह बर देखुआ अपने आवत है। अब तोहरे सब का चाहत हो, जाहू उमिर में हम सतुआ पिसान लइके जौन है तौन लड़का के बियाह है, ई हम ना कर पाई। सुनो का अच्छी तरीके से, जेतना नात रिश्तेदार रहे, हित बंधु रहे, सबके हियाँ सनियस पठवा दिहन कि भैया हो, बियाहवा लगाओ। अब लागन के बाद होई, हमरे जल्दी आए, इनके जल्दी आए ना है पाई, एका जान लियो। अब ठीक है, हमरे फेसबुक, हमरे मोबाइल के बीच में केवा आयो भरना, ना तब बताए गए थे कि हम छोड़ छाड़ घर दुआर चला जाब हरिद्वार में, वहीं बैठ के कलाबास करब। हम लौट के कबो जिंदगी में आइब ना, बस मनई हो गई हैं। ना तो पंपालू, एक बात बताओ, जैसे कैसे जान पाए कि तोहरे बप्पा सच्चा प्यार हेरत हैं फेसबुक पर? कौनो मेर तुहें आखिर खबर तो लाग होई, शिनाख्त कहूँ ना कहूँ से पायो होई। पहिले वका प्रूफ दियो, तब पंच मान पइहें, नाहीं तो तोहरे कहे कुछ न मान जाई। एका जा जबानी कौनो काम नाहीं हुआ, तका पहिले हमें प्रूफ दियो। मैं इनके ऊपर शंका रहा, यही नाते एक ठो लड़किनी के नाम से हम फेसबुक का आईडी बनाए का यनहीं फ्रेंड रिक्वेस्ट भेजे रहन। या 14 तारीख का हमें बलाई नहीं हुआ, फूल दिए खत्ती, वैलेंटाइन डे मनावे खत्ती, हमहीं के लगे मैसेज भेजे रहे हैं, जानो? यन्हें जब रंगे हाथ पकड़ लिया ना, तब हमार ना ऐसा नहीं कौनो बात हुआ थे। जब चाहो तब सबके सामाने हम रख जाई, कवन कवन बात कही है फेसबुक पर हमें मैसेज भेजी ना, ना, हमरे शर्म लागत है, वका कहा सुनत तोरे सबसे, का जान लियो, इनके घटियाई कौनो सीमा नहीं है, हमें ना समझा लियो। हो राम छबीले, मने जैसे उमिरिया तोहार 60-62 साल के होइ गए, अब यह उमिरिया में तू कुल एका कुल तोहरे सूझ जात है, हमरे तो सारे शर्म लागत है दुनिया भर। कैसा एका कुल तू आखिर कौने लाइने जावा चाहत हो? आसाराम बापू यस बुढ़ापा जेल में कट जाई भैया। चल काका, फालतू के बात ना किया, ठीक है? अब भाई हमार उमिरिया का है, बिना मतलब का बात करता तोहरे शर्म ना लागत? जैसे जवन हमार मन कही हम तवन करब। यमहन केहू का कुछ लिए देखे, हम मोबाइल रिचार्ज कराता हूँ अपने पैसा का, मोबाइल चलाता हूँ, अपना टाइम लगाता हूँ, जौने में हमको इंटरेस्ट होगा हम वही काम करूँगा। या का चाहे जौने काने सुन लो तोहरे सब।